कसो भाई? हाँ सरदार। गौनम ग रहा, कुछ पता उता लाग कि नाही? सरदार, पता लाग है, कहत ही ना। हाँ। गौनम ना एक आदमी है, बहुत मालामाल है। अच्छा। हाँ, जानता सरदार, ओकरे 10 तोला चांदी और 5 तोला सोना है। अच्छा। अरे सरदार, का बताई, दुअरवा देखे ना, 5 कुंटल धनवा वहीं फैला हुआ है दुअरवा। हाँ। एकदम लूट लेबे, जान ला एक महीने की छुट्टी है, बस खत्म। चलो तब ठीक है। और एका ना देखा कि कहाँ सोवत है? देखे, देखे सरदार। हाँ। जानता है, एक ही बुढ़वा बा, वो बहरवा सोवत है। हाँ। आ एक ही आदमी है, अपनी खान जैसे बा, नौजवान है। हाँ, हाँ। वो बहरवा सोवत ही, मड़ैया में बगलिया। हाँ। मड़ैया है। अच्छा। अगर उन्हीं दुई जने के अगर अपना सबको पकड़ लीन जाए, हाँ। जान ला चोरी एकदम कइ लेबे। चला तब ठीक है। हाँ। जौन नौजवान है, हाँ। पहुँचत मान, हाँ। कंट्रोल ना होए, तुरंते बंदूक घुमाई के मारा कोंदा, दुई कोंदा, और तुरंत उल्टा कइ के बांध दिया होए। ठीक है सरदार, ठीक है सरदार। हाँ, तबे काम होइ पाए। हाँ। लेकिन अबहीं तो, अबे समय मान लिया 8-9 बजत हाँ। हाँ। तनी समय होइ जाए तो सरदार चली जाए। हाँ, हाँ, चला ठीक है। काहे के अपना सबको वहीं वो कहती रामपुर नदी डाका ही। हाँ। अब इधर पता चल गयो होए, लेकिन रात में चलबे जाना पता ना लागे। हाँ, तनिक चुनुक मुनुक होइ जाए, फिर चली जाए। हाँ, हाँ। इतना तो मालूम होई क्या? तब तक कुल्हरिया पहाट ली। पहाट ले। हाँ, जाना। दरवाजा उरवाजा फारे के होए तो फिर सही रहे, पहाटे रहबे तो। हाँ सरदार, उहे तो। चला ठीक है। भगेलू क अम्मा? हाँ भगेलू बाबू। सब काम होइ गया? हाँ भगेलू बाबू, सब काम होइ गया, दुल्हनिया बर्तन माजत रही। अच्छा अच्छा, चला ठीक है, माज ले, आवा न उतई ताप ओप ले। हाँ, माज ले, तो आवत है। हाँ, हाथ ओथ सेक ले, चले भी सबके पहुड़ा। अम्मा, बर्तन माज लीन। माज लो दुल्हन। हाँ अम्मा। आवा सेक ले हाथ। हाँ, सेकत है। जानता बाबू? हाँ भैया। आज सबेरवा गौनम ग रहे ना? हाँ, हाँ। गौना वाले काका कहत रहे ने। हाँ। डाकू आवत हाँ। डाकू आवत हाँ। ई रामपुर जौन आपे यहाँ ना? हाँ, हाँ। नदीवा। हाँ, हाँ, नदीवा। उहे डाका हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, ओही के बाद आपे गौने पर जात है। हाँ। हाँ। कहन डाकू अइया हाँ। हाँ। गौनम डाका परे आज। अच्छा, अच्छा। हाँ। तो भैया, कब आए ने? पता नहीं बाबू, नदीवा ये डाका है, सबसे पहले अपने गौना परबो करत है। हाँ भैया, गौना तो अपने परत सबसे पहले। अगोए घरवा है अपने बाबू। हाँ, चला ठीक है। भगेलू क अम्मा? हाँ भगेलू बाबू। भैया कहत है, आज डाकू नदी पार होइ गया। डाकू आवत है? हाँ। हाँ, का भैया? हाँ बाबू, सही है। और पहले अपने गौना परबो करत है। हाँ। तो सब केहू अच्छे से जाए के पहुँच जाया। हाँ भगेलू बाबू। ओ, अंदर से बिलारी बंद कइ ल्या। हाँ? हाँ। और केतनो गोहराओ, के बोला जिन जाया, के उठा जिन जाया। अच्छा। अच्छा, ये बतावा। हाँ। गहनवा गुरिवा कहाँ धरिया? गहनवा ही अंगनवा में खोद के मुने ही। अच्छा, अच्छा। चला, ठीक है। मुने आ तो। बाबू। हाँ भैया। जौन धनवा धरा बा 5 कुंटल बहरवा। हाँ। अरे, ओका परा रहा दे, कौनो दिक्कत नाहीं ना। अंदरवा कइ देवा जा। अरे नाही, वहीं परा रहा दे, डाकुओं को एक नहीं ले जाते। अच्छा। हाँ, तो बस सोना चांदी गहना गुरिया हेरत ही बस। हाँ, धान उन ना ले जाइए। ठीक। जानता? तो भगेलू क अम्मा? हाँ भगेलू बाबू। सबका ले चला अंदर पहुड़ा। हाँ भगेलू बाबू। हाँ, चला। चला दुल्हन। चला, जा सबके पहुड़ा जा भैया, चला। भैया। हाँ बाबू। हमार हुक्को कहाँ धरे है? हुक्को वही खूंटी में टांगे है। अच्छा, अच्छा। हाँ। चला, ठीक है। तोरे माई गई, चला हम तू चली। हाँ बाबू, चला जा, पहुँच जा। हाँ, चला बा। ज्यादा टाइम होइ गया बा। आओ चले, समय होइ जाती है पहुड़े के। सरदार। हाँ भाई। लागत है सौता पड़ गया। केहू सुनात ना है आवाज वाज अब बोले के। देखा ना? हाँ, हाँ, चुनुक मुनुक होइ गया है। ऐसा करा। हाँ। अब तुरंते चला, तुरंत चला त मान, देखा जौन है, जे जे जहाँ पहुड़ा, तुरंते जौन है उनके ऊपर टूट पड़े। ठीक है सरदार, कब्जा कर चला। ली, ठीक? सरदार, ये अगिया का करी, ऐसे जले दी? जले दे, ऐसे कौनो हाँ, जा रतिया में लौट के आवा जाए तो फिर। चला, निकला। जय माँ भवानी। जय माँ भवानी। आओ भैया, आओ जरा पहुड़े जाए। आओ। चला बाबू, पहुड़े जाए। अच्छा। टाइम हो गया है। हाँ भैया, समय तो हो गया है। पहुड़ा। ओके, तू पहुड़ जा, कहीं सब पहुड़ जाते हैं। अरे भगवान हो। हाँ। आज राम हो। हे भगवान। हरे राम हो। पहुड़ जा बेटा। पहुड़ जा। हाँ। वाह, वह घर आ दिखाता है। अच्छा, वह घर आ। चला फिर। पकड़ लिया हमने। अरे भैया, अरे भैया, क्या भैया? अरे उठ, उठ, उठ। अरे बाप, अरे भैया। बाबू, क्या अरे भैया? बाबू। ए भैया, मतलब क्या है? पिस्टल ले, पिस्टल ले, ए भगवान। ए भैया। ए, बोलो, बोलो। भैया, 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 क्या है सब? दरवाजा खुलवा। जो मार के दरवाजा खुलवाए दे। काहे भैया? क्या है तो सब? तोहरे बेटवा का ना, जौन जौन गोली मारते, हे बाबू। तोरे समझ में। ए भाई, ए भाई, ए भाई, जिन मारा, भाई, जिन मारा। डाकू है हम सब, डाकू। अरे भाई, डाकू। हाँ। भाई, हमरे कुछ ना है ना। भाई, हमरे कुछ ना है ना। तोरे कुछ ना है बा? हाँ भाई, हमरे कुछ ना है। बुलाओ, हम देखत है का हुआ है ना। अरे भैया। दरवाजा खोलो, नहीं। बुलाओ, बुड्ढे। या कुलरी समझ में ना होता है। कुलरिया ली नहीं ना, का फाड़ दी, दरवाजा। नहीं भैया, भाई, फाड़ जिन दे। फाड़ा, जिन फाड़ा। भाई, हमरे मारे जी। खुला होते, खुला होते भैया, खुला होते। ए, चुप। भगवान हो। चुप। ए भैया, जिन मारा। ज्यादा तो ही नहीं करत था। भैया, जिन मारा, खुला होते, खुला होते। सरदार, सरदार, तू अंदर जा, अंदर तू हिला, हिला। ए भगवान। ए बुड्ढे, इधर आ। हेलो। खुला पाइप, खुला। ए भगेलू अम्मा, भगेलू अम्मा। हाँ, भगेलू बाबू। तैं दरवाजा खोला, और पियास लागा है। अरे, पनिया लोटवा में कह के खुटीवा के लगा रखे रहे हैं। अरे, वो अड़ा आई बा, तनी खोला, पियास लागा है, जल्दी से। हाँ, खोला। खोला। ए भैया, तुम अंदर कहाँ जाता है? ए भैया, ए भैया, तुम अंदर कहाँ जाता है? आँख बंद कर दो। ए भैया, एक मिनट, खड़ा हो, साइड हो, खड़ा हो, खड़ा हो। अरे भैया, तू सब अंदर इनका सबका चुमार कह दिया, जौन गहना गीठी होए, लायक हाजिर कह दे, ना तुरंते गोली मारब, जान ले। ए, भगेलू अम्मा, ले, ले, लावा दे दे भाई, लावा दे दे। ए, भैया, एक मार दे। चुप, चुप। हाँ, तो ये आवाज ना निकले ना। रो ना बेटी, चुप रह। खेल ले, पौन आही। ए भैया, भैया। ले भैया। ऊपर ला के अंदर लावा, अंदर लावा। ए बुढ़ऊ, इनका सबको समझाए ले। चुप है, चुप हो जा। चुप रह जा, नहीं तो सांस ना निकले। बेटा, ना कहूँगा भगेलू बाबू। और क्या भैया? चुप, चुप। हम सब बहरे यही सांस निकले, गुहार लगाए, गोली तुरंत मारा। ना, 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 गुहार लगाओ। आवाज ना निकले क्या है, तन क्यों? ठीक है भैया। तुरंते मारब, जान ले। ठीक है, ठीक है। अरे बाबू।